बनवारी के अम्मा, ए बनवारी के अम्मा। का हो बनवारी के बाबू? कहत रहन बनवारी के अम्मा कि बनवारी बेटवा क यहाँ बियाह करे 9 साल होइ गए, अब दुलहिन लइके आवे के चाही। हाँ बनवारी के बाबू, हमहू बहुत दिन से सोचत रहेन कि बनवारी बेटवा के शादी करे बहुत दिन होइ गए, अब दुलहिन लइके आवे के चाही। हाँ, उहे तो कहित हन, छोटे पहिया बाल बियाह कइ दिहा गा रहा, अब दुलहिनियो सयान होइ गए होई, हमार बनवारी बेटवो सयान होइ गए हैं, तो दुलहिन लइ आवा जाए अब। तब एक काम करो बनवारी के बाबू, चला जाओ समधियाने, जाओ दिनवन धई आओ। आ बैठो यहीं तो बताई। कहत रहे ना, उतना दूर जाबे तो टाइम लागी, खर्चा लागी। एक काम करो, मोबाइलिया हइये है, यही मोबाइल से समधिन से बतुआए लियो और दिनवन धई दियो। हाँ, सही बात कहो, लाओ फोन लगाए दे समधियाने। हेलो, के बोलत है? हाँ हेलो, हम तोहार समधिन बोली थन। हाँ समधिन, गोर धरी थन। जिया समधिन, और बताओ का हाल चाल है? हमार हाल चाल ठीक है बहिनी, ओहरे कहो। हमरहुन का हाल चाल ठीक है, तनी एक ठो काम रहा, यही नाते फोन किहे रहेन। हाँ बताओ समधिन, कवन काम रहा? कहत रहेन लड़कवन के बियाहवा भए 9 साल होइ गए, एसो साइत बनत है, कहो तो गवनवा लइ आवा जाए। अब जैसन सोचो समधिन, देखो साइत बनत हुए तो दिनवन धराए लियो, आखिर बियाहवा होइ गया है तो बिटिया हमार तोहरे हुए, चाहे आज लइ जाओ चाहे 2 साल बाद लइ जाओ। ए समधिन, हम पंडित जी से बात किहे रहेन, तो वे कहत रहे कि अगले महीना में बहुत बढ़िया मुहूर्त है, अगर कहो तो एक दिनवन धई दिया जाए। तब ठीक है समधिन, एक दिन धराए दियो, हमें बताए दियो कै तारीख कहिए हुए। अच्छा ठीक है समधिन, और बताओ हमार पतोहिया का करत ही? तोहार पतोहिया गई पढ़े समधिन, एसो बीए पास होई है। अच्छा अच्छा, ई तो बहुत खुशी का बात है समधिन, हमें पढ़ी लिखी पतोह मिल गई। अच्छा ठीक है समधिन, अब रखी थन। अच्छा अच्छा समधिन रखो, गोर धरी थन, खुश रहो। का भा हो बनवारी के अम्मा, का कहिन हमार समधिन? हमार समधिन तैयार हिन बनवारी के बाबू। अब लागत है तोहरे जीव के आराम मिल जाई बनवारी के अम्मा। अब तुहें खाना पीना नाहीं बनावे के परी, पतोहिया आ जाई तो तोहार छुटकारा मिल जाई। का बात है अम्मा बाबू, आज तोहरे बहुत खुश लागत हो। हाँ बनवारी बेटवा, खुशी के बतिये है, आज तोहरे गवने का दिन धराई गा है। का बात करत हो अम्मा बाबू, अबेन हमार शादी भवे नहीं करा, तो कैसे गवने के दिन धराई जाई? अरे बनवारी बेटवा, तोहार बियाह होइ गया है। आज के 9 साल के पहिले तू छोट एक रहे नहीं, तब्बे तोहार बाल बियाह करा दिहा गा रहा। का बात करत हो अम्मा? मने हमार बियाह होइ गया, हमें मालूम नहीं है? हाँ बनवारी बेटवा, तोहार अम्मा सही बात कहत हिन। आज के 9 साल के पहिले तोहार बाल विवाह करा दिहा गा रहा। हे भगवान, अब तो हम बाझ गएन। ए बनवारी बेटवा, चिंता ना करो, पहिले के जमाना में ऐसे हुअत रहा। तोहरे गवने के दिन धई गया है, 1 महीना बाद जायो अपने दुलहिन के लियाए लायो। 1 महीना बाद। The बाल विवाह is very bad culture for the human life. In this culture, the bride and bridegroom age is not mature for the marriage. ए भैया, लागत है ये घरा हुए हमार ससुररिया, बाकी खटियो बैठ के कवन बिटिहनी पढ़त ही? ए, के खटियवा बैठा है? चमेली घर ये हुए? ई कहाँ के बकलोल आदमी आइ गए? हमहीं से हमार नाव पूछत है। लागत है हमें पहचानत नाई है, का उल्लू बनावे के परा। हाँ, ये चमेली घर हुए, बताओ कौन काम है? अरे काम ना पूछो, हम आहन अपने मेहरारू का आने। मेहरारू आने आहो? के हुआ तोहार मेहरारू? अरे नाई जानत हियो, हमार जाने तमन्ना जाने बहार, चमेली हमार मेहरारू हुए। मने तोहार दिमाग तो ठिकाने है ना, अबहिन चमेली शादी भवे नहीं करा है, और कहा तो चमेली हमार मेहरारू हुए। अरे तू तो वैसे चौंकत हियो जैसे तू ही चमेली हुओ। हाँ तब का, हम ही चमेली हुई, हमरे नाम चमेली हुए। अरे तब काहे गुस्सा करत हियो हमार जान, हमार मेहरारू हो तो अपने मर्द से ऐसे गुस्सा करबियो? भागी जाए दाजू पूत, दारू तो नहीं पी के आहो, मने हम तोहार मेहरारू लागी थे, अबहिन हम कुंवारे हैं ने। अरे हमार जान, हम तुहें कैसे बताई, ऐसे हमार अम्मा बापू हमसे कहत रहे तो हमरे विश्वास नहीं परत रहा, बाकी हमरे दोनों जने का शादी बचपने में ही होइ गया है। अच्छा रुको, अम्मा के बुलाई थे अपने, अब्बे तोहार पागलपन दूर करी थन। अम्मा, ए अम्मा। का हो बिट्टी, का बुलावत हो? पाए लागी सासू अम्मा। अरे, अरे, के हुओ? उठो, खुश रहो। हम्मे नहीं पहचानत हू सासू अम्मा, हम तोहार दामाद हुई। अच्छा, अच्छा, बैठो दामाद बाबू, ला बिट्टी, ला पानी वानी दे दियो। अरे पानी धानी के मारो गोली, पहले ही बताई तोहार दामाद कैसे हुए? अरे ना जानत ही बिट्टी, तुहन कहिया बचपन में शादी कर दिया गा रहा, ये हो अम्मा, हमरे दुनो जने पति पत्नी होई, हमार शादी होई गा है, हमें बतइबा नहीं करी कहियो। काउ कही हमार बच्चा, बहुत लंबा दास्तान है। तोहार बाबूजी ढेर दिन से बीमार रहत रहे, तो उनके एक्के ख्वाहिश रहा, कहत रहे हमरे बिटिया कहिया शादी होई जात, अपने आँखें से हम देख लीत। अब हम का करीत, हमहू बहुत मजबूर रहेन, एक नाते बचपने मइये तोहार इनके शादी करा दिए रहेन, कहेन अभी लड़के छोटवार हैं, कुछ नहीं जानत है, जब बड़ा होइ जइहें तो बताइ दिया जाई। लेकिन अम्मा, ई तो बहुत गलत बात हुए, तुहें बाल विवाह नाई करे लायक रहा। अब बताओ, हम पढ़ित हन, इन्हें हम न जानित हन, न पहचानित हन, कैसे इनके संगरी हम चली जाबे? ऐसा ना कहा बिटिया, तोहरे बाबूजी के आखिरी इच्छा रहा कि जैसे हम शादी करवाए दीत हन, वैसे वही घरे हमरे बिटिया कहिया भेज के घर बसाए दिहो। ये सासू अम्मा, अब लेट ना करो, हमन के पठौनी कइ दियो, 2 दिन का छुट्टी मांग के आए हन कंपनी से ही है। हमें न जानित पहचानित नाई है, हम कैसे इनके संगरी चली जाई? ना रो, ना रो हमार बिटिया, अब जौन भगवान का मंजूर रहा उहे भा है, तुहे इन्हीं संगरी जाए के परी, तोहरे बाबूजी के आखिरी इच्छा रहा। ये दामाद बाबू, आज रात भर रहो, सुबेरे हम पठौनी कइ दिया तुहन के। दूसरे दिन। अरे हमरी अम्मा, अम्मा। अरे हमरे बिटिया, बिटिया। लई चलो ये भैया, लई चलो। जब तक यहाँ रोके रहबो, तब तक रोइबे करिहें। जा बिटिया, अपने ससुरारी मइया बढ़िया से रहो, अपने सास ससुर के, अपने पति कहिया सेवा जतन कहियो। चल रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। अम्मा, ये अम्मा, आओ, तोहार पतोहिया आइ गई। अरे वाह बनवारी पुतवा, बहुत सुंदर हमार पतोहिन, बहुत अच्छा है, केहू नजर न लागे। एक महीना बाद। चलो बनवारी के बापू, चलो खाना खाइ लियो। काव खाना खा ली बनवारी के अम्मा? अरे पतोहिया आइ गई तब्बो नहीं तुहें आराम मिला। एक महीना से अपने हाथे बनावत खियावत हिउ। तब का करी बनवारी के बापू, अबहिन पतोहिया नई नई आई ही, ओका नाई ओतना जानकारी है, होइ सकत है खाना पानी ना बनावे का आवत होए, धीरे धीरे सीख जाई तो बनइबे करी कहियो। हमें लागत है बनवारी के अम्मा, बाल विवाह कइके हमरे बहुत बड़ा गलती किहे रहेन। हाँ, ई बात तो सही कहो, हमन के बाल विवाह नाई करे लायक रहा। बाकी हमार पतोह बहुत अच्छा ही, हम ओका पतोह नाई अपन बिटिया मानित हन, बिटिया। चाहे जवन मानो, लेकिन जब तुहें सुख नाई मिलत है, तोहार सेवा जतन नाई करत हिन, तुहसे खाना पानी बनवावत हिन, तो बस पतोह कौने काम के हिन? भले कमो अपने हाथे करी थे बनवारी के बापू, बाकी हमार पतोहिया बहुत बढ़िया ही, एक दिन हमें जरूर सुख दी। अरे हमार सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गया है, हम नाय तुम्हें पहचान पा रहेन। अरे तू हमार सास नाय, हमार महतारी ही महतारी। अरे अरे, उठो दुलहिन, उठो, उठो, काहे रोवे लागी हो? अरे तू हमार बिटिया समान ही हो, चाहे हम काम करी चाहे तू काम कर, एक्के बतिया है। हमें माफ कइ दो सासू अम्मा, आज के बाद तुम्हें एको काम नहीं करे के पड़ी, हम घर के कुलिहे काम करब। हम ये कहे रहन कि बाल विवाह कइ दीनी हमरे घर वाले, हमार पढ़ाई लिखाई नुकसान होइ गया है, बाकी अब जौन हमरे नसीब में रहा उहे लइके हम चलबे। हमहू के माफ कइ दे बिटिया, हमरहुन के गलती है हमें, बाल विवाह हमन के नाई करवावे के चाही। बहनी बाबू लोग, आज के वीडियो आप लोगन के कैसन लागे, कमेंट कइके जरूर बतावा जाई। हाँ बहनी बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो एक ठो लाइक कइ दिया जाए। आप लोग लाइक करे में बहुत कंजूसी किया जात है। हाँ बहनी बाबू लोग, वीडियो के लाइक कइ दिया करा जाए, ऐसे हमन का मनोबल बढ़त है, हमन के और अच्छा अच्छा वीडियो बनावे मन कहत है। अब मिला जाए दूसरे वीडियो में दूसरे।